अरे वही घरहिन मा खाए खाए भैंसिया से दुंदुआए और कुछ करे थोरो बा इनका। हे, औकात मा रहा, का कहा हमें भैंस? हाँ, तो मेहरारू है लड़ाका, अब बात बोली थी ठहाका, चाहे केहू के नीक लागे, चाहे लागे पड़ाका, बात बोलब ठहाका। सुअरी के थूथुन ले, इनका गानी के गुंडिन बनाए दी फिल्म में। अरे जौने फिल्म में तुम काम कइ देबू, उ यक्को व्यूज न जाए, फ्लॉपइ तुरंत चली जाए। ओ सेक्रेटरी, मिल गए आज तू हमरे दुआरे आए के आए। तू प्रधान मिलके दोनों जने हमार लेटरिन खाए गए आए। मेहरारू है लड़ाका, बात बोली थी ठहाका, चाहे केहू के नीक लागे, चाहे लागे पड़ाका, बोली बोली थी ठहाका। डायरेक्टर साहब, हमार कस लाग डायलॉगवा? बहुत ही सुंदर, वेरी गुड प्रीति जी। अरे बहुत बहुत धन्यवाद डायरेक्टर साहब, बहुत बहुत धन्यवाद। मुबारक हो प्रीति जी, आप सिलेक्ट हो गई। हम सिलेक्ट हो गए? यस प्रीति जी, नो डाउट। अब गुंडी हम बन जाबे? जी, बिल्कुल बन जाएंगी। तो गुंडवा के बने? गुंडा तो अमर लुझरी बनेंगे। अरे डायरेक्टर साहब, अमरीश पुरी तो कहीं है ना मर गए। अमरीश पुरी नहीं, अमर लुझरी बोल रहे हैं। सॉरी, सॉरी डायरेक्टर साहब, हम जानी अमरीश पुरी का, हम सुने में गलती होइ गई, लुझरी कहत हो ना? जी, लेकिन आप फिल्म के लिए तैयार रहिए। हाँ डायरेक्टर साहब। क्योंकि फिल्म इसी महीने में शूट होगा। ठीक बाय, ठीक बाय। तो हम तैयार रही हैं? जी, बिल्कुल तैयार रहिए और हम फोन रखते हैं। ठीक डायरेक्टर साहब, ठीक। आपका बहुत बहुत धन्यवाद। ओहल, हम तो पास होइ गएन, पास होइ गएन। अब हम गुंडिन बन जाबे। और जवन जवन ढूंसा यो यो मारब खींच खींच, सगरा गुंडा हेराय जइहें। अरे जवन डायलॉग बोल देहन कि डायरेक्टर एकदम खुश होइगे, पूरा एकदम खुशी से वनहु झूम उठे, हमहू झूम उठेन। अरे यस चाही बोले का। अरे ई फिल्म तो ब्लॉकबस्टर होइ जाए, ब्लॉकबस्टर। फ्लॉप होए तो कौनो चांस ही ना है ना। काहे से कि वहमा गुंडिन के रोल हम करत ही हम। फ्लॉप होए कौनो चांस ना है ना। अरे ई हमार दावा है, दावा। जहाँ देखो तहाँ हमहीं मरी, खेतो मरी, घरहू मरी। भैंसी के ताईं कोयर करे का है। एक जनी के हाथे में मेहंदी लागी है, वनका कोयर भूसा तो करइन का ना कहो। 12 बजे सोए के उठी हैं, तो यहरी अंगिरई हैं, वहरी अंगिरई हैं। कोयर भूसा हमरे नाव लिखा बाटे, घर के काम हमरे नाव लिखा बा। वह आई हैं हमार शकल देखे के ताईं। हमें पहले पता होते काम चोरी है, तो बियाहवे न किहे होइत। ई सपना हमार बचपने से रहा हा कि हम फिल्म जरूर करब, चाहे जौन होइ जाए। अरे, जैसे हमार फिल्म लॉन्च हुए, तैसे तो हम लाइके पहले अपने गांव पर्दा चलवाउब। और हमार देखाउब कि देखो हम गुंडिन बनी हन। पहले तो चिन्हाउब सबका कि के आ, जो केहू ना चिन्हे पाए तो बताओ, वही लागे। और जाई एक जने के नहुक बताए दी। अरे वही घरहिन मा खाए खाए भैंसिया से दुंदुआए और कुछ करे थोरो बा इनका। हे, औकात मा रहा, का कहा हमें भैंस? वैसे तू करती नहीं हो। अरे खेते बारी काम मा कुछ तुहें ध्यान वान रहत है कि नहीं? ज्यादा ऐठा न, बता देत है। तोहार नौकरानी ना लाग है हम। हमार नौकरानी नहीं लागी हो? हाँ, हमका सैलरी ना दे दिए ता तू। तो के तुम्हें कहता है नौकरानी? अपने घर के काम केहू नहीं करते? अरे ऐसे अच्छा दूसरे घर में करत होई तो पैसा पाइत। तब का करे बियाह कइ के हियाँ आई बाटी फिर? एक काम करो, घास ले चलो, चलो कोयर कटी मशीन मा काट दियो, भैंस खाए, खाए नहीं बाटे उ। ए, औकात मा बात करा, अब काहे से कि हमार रौला है, ठीक है? कवन तोहार रौला बाटे? कौन रौला तू बनाए बाटी? जौना दिन हमरे मुकालबे होइ जा, वही दिन हमका कार अढ़ाया। अरे मुकालबे? और का? अरे कवन तू बदरम तीर मार के पानी बरसाए देहे हो? अरे बदरम ना तीर मारे, आसमान छुई के आई है, ई का ना कहो। तो तू दिखाती नहीं हो आसमान छुए लायक। गोबर तो छुई नहीं जात, आसमान छुई के आवती हैं। गोबर छुआ थे तोहरे ऐसा गंवार लोग, गंवार। और हम गंवार नहीं बाटेन, अनपढ़ गंवार। हम गंवार बाटन? तो हम गंवार देखात हन? तो काहे लायक देखात ह? तो हम गंवार हन, तुहू गंवारी नहीं हो फिर। जोड़ ऐसे तो लगावत हिन, अगुआ जे लगावत है, वैसे तो बियाह होत है। हम गंवार ना है, बता दीत ही, और सोच समझ के बात करा कर, जौन दिन हमरे लेवल का होइ जाए, वही दिन बतिया हमसे। हाँ, तो घास उठाए लो, चलो हुआँ काट के भैंस के दियो खाए। ए! तू तो खाए खाए भैंस भइन है। चलिए हटा ना, बता दीत ही, हमें भैंस कुकुर तो बनाया ना। और सुनो, आई है हम बतावे, हम जात ही, हम फिल्म में काम पाइ गए गुंडिन के, ठीक है? और जौन बर्तन उर्तन धरा बा, जौन हमार कपड़ा लत्ता बा, सब धोए छांट देहा और प्रेस कइके धइ देहा। समझ में आवा? जाइत ही हम। अरे हे सुनो, हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। तुहई के फिल्म मा गुंडिन के रोल दइ दिहिस। सुअरी के थूथुन लेहे, इनका गानी के गुंडिन बनाए दिहिस फिल्म मा। अरे जौने फिल्म मा तुम काम कइ देबू, उ यक्को व्यूज न जाए, फ्लॉपइ तुरंत चली जाए उ। कानी के पगलाए गा डायरेक्टर इनका। सराप्या ना, बता दीत ही। अरे डायलॉग हमार सुन के डायरेक्टर एकदम पूरा खुश है, तू कहता कि फ्लॉप चली जाए। जब देखो तड़ाक तड़ाक बोली है, इन्हें समझ पड़ता है कैसे कैसे का बोला जात है। हाँ, तो मेहरारू है लड़ाका, अब बात बोली थी ठहाका, चाहे केहू के नीक लागे, चाहे लागे पड़ाका, बात बोला ठहाका, ठीक है? जाइत हन, जतना कही थी हन, उतना काम कइ ले और रही ठीक ना खाए। अब चली हम बर्तन मांजे, यही लायक रहि गएन हम। तब तो पंडित जी पत्तरा खोल के बिचारिन, कहिन तोहार दुई जने क तो यतना गुना बनत है कि शंकर भगवान और पार्वती खान। यही आए बना है हमारे यतना गुना। का जानी कहाँ से कलमुही आइ गए। बताओ, फिल्म में काम करे जाती हैं, गुंडिन बने जाती हैं। वही के निहा भी है कि बाप बीड़ी चोराए न पवइया, और ये फिल्म में जाती हैं, हुआँ टबियरा और रुपया चोरी करे, हुआँ गुंडिन बने जाती हैं। धन्य हो परमात्मा, का जनी कौन मेहरारू पाइ गएन, हमार सार करम फूटि गा। एक घरहिन में खाए खाए भैंस यस अड़िलाए, टहल बूत कुछु करे के ना कहो। चल बर्तन है, तो हुआँ भड़वा मांजब हम चल के। हर करत सफाई, हर करत सफाई, आइ गई बुढ़ाई, सजनिया रे कबले पोछा लगाई, सजनिया रे कबले पोछा लगाई। थू। देखी, एक ठी मुर्गा फंसाए हन, फंस जाए का पता, काम बूत हमार चल जाए, पोछा पाछा लगावे से फुर्सत मिल जाए। फोन करी, बात भय रही पैसा के, तैयार करिस कि नहीं। हेलो, हाँ प्रीति मैडम, अरे बहुत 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 बधाई हो। एकदम एकदम तोहे गुंडी के रोल एकदम दे दिहन। तोहरे ताई रोल लिखाई गरा अइसन लागत है। भगवान का कौनो कृपा नहीं ना, सब गुण तो तोहरे अंदर भरा परा है। इतना अच्छा डायलॉग, और जानते हो पूरी फिल्म में वही डायलॉग हर जगह रखब। हाँ, हाँ, हाँ। अरे वो नौकर चाकर ऑफिस की साफ सफाई करता है ना, वही के आवाज आए, घिर्र पिर्र आवत है। अब ये राइटर से बात नहीं रही, डायलॉग लिखत है, इतना अच्छा डायलॉग लिखत, जब ये लड़की बोले तो और सुंदर लगे। ठीक, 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 हम अब भाई 2 घंटा में आई थे, तैयार करो। ठीक, रखो। चलो, 1 लाख का जुगाड़ होइगा, समझो 2 महीना, 3 महीना पोछा लगावे से फुर्सत। कमाओ यहू करब, ऐसे मुर्गा फंसा करे, कुछ दिन में छोड़ दिया पोछा पोछाई। अब बहुत जल्दी काम खतम कइली और चली कपड़ा लत्ता पहिरी, झट से राजा बाबू बनी। नहीं तो हाल में देखे के है कौनो डायरेक्टर आए, चोर आए कहूँ के। अब डायरेक्टर साहब आवत हैं, अब कहे हैं कि 1 लाख का जुगाड़ करो और हम थोड़े बहुत पैसा धरे हन। अब 1 लाख के कहाँ से जुगाड़ करी? हो देखा, हम तो भुलाइन गेन। और एक जने हमरे वैसे कौनो काम का नाय ना, ये नहिन का दीत हम बेच, अब 5-6 लाख रुपया मिल जाए। अब हमन से, अरे एक ठी भाई हमें चार पहिया तो लिए इनके परे, काहे से कि हम गुंडिन रहब, तो भाई जौन है पैदल चलब तबो तो मनई हँसे, और चार पहिया चलब तो किंचा पावर रहे हमार। अब ये चले लायक ना है ना, और कौनो काम को वैसो ना है, नहीं है। ठीक है, बेच दी रहन का, और जौन थोड़ बहुत पैसा धरे हैं, ओका पैसा दे दी। भैंस वही गोबर मा लोटत है, एक जनी का ई नहीं कि समझ पड़ते कि लाओ गोबर बहाई दी। या बैठी यहाँ, या काम करो, लेव तसला और जाओ सरिया मा गोबर बा जतना ओतना बहाई दियो, भैंस वही माहे लोटत है मड़िया मा। भाई, कहा तो हम एक दाएं समझाई, कहा तो चार दाएं समझाई कि जौने दिन हमरे लेवल का होइ जाए, वही दिन तू बात करे हमसे। नो, ज्यादा मेहनत न करो, लाओ गोड़ हाथ दबाए दी, रह दियो बहावे फेंके का। तू तो बहाबू ना, हमहिन जाई बहाई दी। और केस आए तू, तोहरे मोह माया कहाँ से लागत हो? तो कब्बो ना, तू कपड़ा तो धुलतू नहीं आपन, तो हमसे छटावत हो। केस आई हाथ मींजा जाता है, तो रह दो मींजे का। अरे लावा मींज दी, नहीं तो फिर हम चली जाब तो वहू कहबा कि गोड़वा हथवा नहीं दबावत रही कहियो। अरे अबहीं तुहैं यमराज न लइ जइहैं, जतनी जल्दी तू सोचती हो। अबहीं तुहार पाप के पूरा हिसाब किताब नहीं भा है, तू जौन जावा चाहती हो जल्दी से। अरे हुआँ नहीं जावा चाहते, हुआँ तो हम कतई छोड़ के ना जाब तुहैं, ठीक है? तोरे पीछा पीछा हमहू चलब। तब कहाँ जाती हो? हम गुंडिन बने जात ही फिल्मिया मा। अबहीं तोहरे गुंडिन के भूत नहीं उतरा? सुनो, भूत और परियत और दुनिया भर के हमका ना बतावा करा। हम जितना कही उतना करा। लाओ गोड़ हाथ दबाए दी और चलो चुप मार के पहड़ो बैठो, काम इतना ना करा करो। बहुत मोटा ऐसे यहाँ। करबू तू अपने मनहिन के, हम जानता हन तू करबू अपने मनहिन के। कहे सुनम तो तू हइये नहीं न, कानी कहाँ तो लाओ को हथो दियो। भूत चढ़ी गा, वहाँ गुंडिन बना जाती हैं। वही के निहादी है कि बाप पादे न जाने, बेटवे शंख बजावे। लेकिन तू तो ठहरी हो बिटिया, अब तुहैं काउ कही हम? वही हाल ये है तुहार। आ तुहरे बाप ना पादे जानत होइहैं, तबे बहुत बड़ी बड़ी बात निकरत है तोहरे। अच्छा, तोहरो बाप पादे जानत ही हैं? वो तो देखे हम मर जाइत है, यही से कहित है कि तो यही जिंदगी में गोबर काछो बस और कुछ करबो ना। बैठो तू, तोहरे जौन भूत चढ़ा है, वही के हाल हुए कि ससुर कहे कहाँ या तो फिल्म बने या तो बरिन जाए उ। फलापे हुए कहा उ, कहूँ चले के ना है ना उ, कि उ फटाहे पुराने रोड पे चली आए। तो अब सिनेमा और पर्दा तो बतिये छोड़ दियो। तुहाँ फटाहे पुराने रोड का परियान ना, हम सिक्स लाइन हाईवे चलवा देन तो कहा। अरे वही पे लागी हो, वैसे डायरेक्टरो हुए, वैसे तुहू आहो। बतावत हाँ, फटहा पुराने रोड पर ना चले, इनसे मिल लियो। हम सिक्स लाइनिया पर दौड़ाई दिए। का समझे हैं अपने आप का? लोकेशन तो यही बता रहा है, प्रीति जी का घर। इधर को, हाँ, यही तीर, इधर से ही जाना है। मुंबई में तो जो कलाकार हैं वो ज़्यादा अच्छे नहीं हैं, वहाँ तो सब लोकल सोकल कलाकार हैं। असली टैलेंट तो गांव में भरा पड़ा है, लेकिन गांव वालों को कोई पहचानता ही नहीं। कहते हैं ना, कीचड़ में ही कमल खिलता है और कोयले में ही हीरा पाया जाता है, लेकिन कोई डायरेक्टर, प्रोड्यूसर, कोई गांव वालों को देखता ही नहीं। अब प्रीति जी इतना अच्छा डायलॉग मारी, हमें पसंद आया। अरे प्रीति जी, नमस्ते, नमस्ते। हेलो। और कैसी हैं? अरे मैं ठीक हूँ। पहचाना मुझे? हाँ, हाँ, बिल्कुल पहचाना है, डायरेक्टर साहब हैं ना? हाँ, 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 हाँ। बैठिए, बैठिए, बैठिए। अरे क्या बैठे हैं, यहाँ पर कितनी गंदगी है, तुम लोग कैसे यहाँ रहते हो? अरे सर, बैठिए, बैठिए। कोई बात नहीं है, आप हमारी फिल्म में काम कर रही हैं तो बैठेंगे, आपके यहाँ आए हैं, लेकिन यहाँ कुछ नहीं रखा है। वहाँ चलिए मुंबई में, सोफा सेट लगा रहता है, वीआईपी सोफा, जिसमें स्प्रिंग लगी रहती है, बैठोगी तो ऐसे, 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 ऐसे करेगा, मजा आएगा। तुम लोग इस पर बैठती हो, शरीर नहीं दर्द करती? आदत होइ गए बा डायरेक्टर साहब। कोई बात नहीं है, सारी आदत छोड़ावे के तो हम चलबे। सारी आदतें आपकी छूट जाएगी। बस हम बैठ रहे हैं और बातचीत हो जाए, जिस काम के लिए आए हैं वो काम हो जाए। हेलो, हाँ चिथरुआ, अभी हम दूसरे कलाकार के पास आए हैं, प्रीति मैडम हैं, उनसे बातचीत हो रही है, उनका ऑडिशन लिया गया है ना, वो गुंडी के रोल के लिए उन्हें सेलेक्ट कर लिया गया है। बाद में बात करेंगे। वो दूसरी फिल्म में तुम्हारा काम है ना, उसका ऑडिशन कल होगा, आज नहीं है। ठीक, रख। सही कियो डायरेक्टर साहब तू। एकदम सही। अरे 50 जने फोन करिहैं, हम सेलेक्ट होइ गए हैं, तब का जनी का सब वही बीच में कूदा जा। नहीं, वो दूसरी फिल्म बन रही है मेरी ना, वो बता रहे थे। अच्छा। चोरों का राजा, चोरों का राजा, हाँ, चोरों का राजा टाइटल। हाँ, डायरेक्टर साहब कहत रहे। और तुम्हारी फिल्म तो चुड़ैल बनी चोट्टिन। चुड़ैल बनी चोट्टिन? और का? अरे तो डायरेक्टर साहब, हमहिन के चुड़ैल एगो रोलवा दे। ओहो, वही तो रोल है, वही तो स्क्रिप्ट लिखा गया है पहले। काहे से डायरेक्टर साहब कि हम बरवा खोल देई तो हम चुड़ैलिन लागी थी। एकदम, एकदम। हमरे एक जने जौन है ना, हमका 24 घंटा चुड़ैलिए कहबे करा थे। तो इसलिए तो आपको सेलेक्ट किया गया, पहले आपका रोल चुड़ैल का रहेगा, ठीक? ठीक। चुड़ैल का रोल करते करते आपको चोरनी का रोल दे दिया जाएगा, चोट्टिन। चोरनी का? हमका सबका सामान चोरावे पड़े? उसके बाद में चोरी करते करते आप मशहूर गुंडी बन जाओगी। वाह! चंबल की शेरनी। वाह! जैसे फूलन देवी थी। वाह! जैसे शबनम थी, उस प्रकार से आपको रोल दिया जाएगा। तो डायरेक्टर साहब, हम सब रोल करे के तैयार हैं, सब रोल करे के तैयार हैं। इसलिए तो हम आपके पास, मुंबई में हीरोइनों की कमी थोड़ी ना है, लड़कियों की कमी। एक बार एक स्थान पर मैं खड़ा हो जाता हूँ, तब लड़कियों की लाइन लग जाती है। कोई पाँव पड़ता है, कोई हाथ जोड़ता है, "सर जी, सर जी, हमको रख लीजिए, हमको रख लीजिए।" लेकिन हम किसी को रखते नहीं, क्योंकि असली पहचान तो हमें गांव में मिली। आपका डायलॉग सुन के पूरा मन प्रसन्न हो गया। हमने जिसको दिखाया, एक कोरियोग्राफर वाला था, उसको हमने आपका डायलॉग सुनाया, खुश हो गया, कहा, "वाह, इस लड़की को लेकर के आइए।" अरे तो डायरेक्टर साहब, डायलॉग तो हमारो ऐसे बा। अरे मेहरारू हई हम लड़ाका, अब बात बोली थी ठहाका, चाहे केहू के नीक लागे, चाहे केहू के लागे पड़ाका, बात बोली थी ठहाका। ऐसा डायलॉग बोलने के लिए वहाँ 50 बार बुलवाना पड़ता है। हाँ। इसलिए तो हम वहाँ से यहाँ आए हैं। आप चिंता मत करिए, आपकी यही फिल्म में काम करने के बाद यह फिल्म जब सुपरहिट हो जाएगी, आपको वहाँ पर मुंबई में 11 मंजिला का फ्लैट दिया जाएगा। 11 मंजिला का है? 19 मंजिला मेरा मकान है और मैं घर में कुल तीन लोग रहता हूँ। सोच लीजिए कि 700 नौकर हमारे घर में काम करते हैं। 700 नौकर? और तुम्हारे घर में भी 200 की व्यवस्था कर दी गई है, बस आपकी फिल्म एक बार हिट हो जाए बस। बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, डायरेक्टर साहब। ऐसा है कि हमें अभी और एक राइटर के पास जाना है। अच्छा। स्टोरी के लिए, आपके लिए। वो बात हुई थी ना? हाँ, हाँ। तो स्टोरी के लिए, तो उसमें जो चुड़ैल वाला डायलॉग था, वो अभी नहीं लिखा गया है, उसी को लिखवाने जाना है। आप पैसे की व्यवस्था करिए और हम निकल रहे हैं। अरे डायरेक्टर साहब, का करे डायलॉग लिखउबो? और चुड़ैलिया ऐसे तो करती, ऐसे तो करे के बा, हम कह दिया भाई, कवन जरूरत ये है, बरवा खोल लिया भाई बस। आपके ऊपर पूरा विश्वास है, तभी तो हम मुंबई छोड़ के यहाँ आए हैं। हाँ, लिखा पढ़ावे का जाबो। अरे कोई बात नहीं, आप वो पैसे की व्यवस्था कर दीजिए और हम आपका फॉर्म भर दें, नहीं तो कोई दूसरी लड़की आपसे अच्छा कर लेगी तो कोरियोग्राफर वाला कहेगा कि डायरेक्टर साहब इससे अच्छी ये है, इसलिए हम सोच रहे हैं कि आपका डायरेक्टर साहब, यह एक बतिया कहू बाटे कि पैसवा का पूरा जुगड़वा। कितना है आपके पास? अरे, वह 50,000 तो बा वहीं। तो 50,000 दे दीजिए, उसके बाद में व्यवस्था कर लेना, तब हमें फोन कर देना। ठीक है, लेके आई थी हम। कहा थी कि घरे दूध माठा रहत है तो ठीक रहत है, और दूध माठा नहीं रहत तो कुछ नहीं रहत है, सूखे रहत दूध माठा से खाए लिए। तू के हो भैया? कौन, मैं? ओ सेक्रेटरी, मिल गया तू हमरे दुआरे आए के आए। तू प्रधान मिलके दोनों जने हमार लेटरिन खाए गए आए। अब तू कहाँ आवा हो गोबर खाए? अरे छोड़ मुझे, छोड़, मैं तुझे लेटरिन खाने वाला दिखाई दे रहा हूँ? कैसे छोड़ दी, कैसे छोड़ दी? तू छोड़त हो केहू का? पहले छोड़ तो। अरे बदतमीज, मुंबई से यहाँ तक आए हैं ऑडिशन के लिए प्रीति जी के, और तू बोल रहा है मैं लेटरिन खाने आया हूँ। तुझे मैं सेक्रेटरी दिखाई दे रहा हूँ? मैं फिल्म निर्माता हूँ, डायरेक्टर और निर्माता दोनों हूँ। आई बात समझ में? कैसे कैसे गंवार पड़े हैं यहाँ पर। हमें लगता है प्रीति जी का नौकर है। तो हम नौकर देखात हन? अरे हम ये घर के मालिक होई, मालिक। हम जान रहे हैं, जान रहा हूँ कि गांव जवार में जो नौकर होते हैं, घर की सारी जिम्मेदारी उन्हीं के ऊपर होती है। सब्जी लाना, खेती करना, गाय का गोबर उठाना, गाय का दूध लगाना, डेयरी पर पहुंचाना, ये सब नौकर का काम होता है। वो लोग इसी कॉन्फिडेंस में अपने आप को मालिक बूझने लगते हैं। अरे यह कहा थी, जब भगवान दिए तो छप्पर फार के दिए थे। अरे जवन सुंदर हम डायलॉग बनलो, मैं तो हम पासे होइ गएन और एक फिल्म मा और काम करे मिल गा। चुरैल बनी चट्टिन और हमार चुरैलू बने काम कइ गएन और हमार चुरैलू बने काम हमें मिल गा। अरे हमरे एक जने के बोलिया सही निकरि गए, हमें 24 घंटा चुरैल कहत रहे। तू अपने आप का डायरेक्टर पहले छोड़, पहले छोड़, छोड़, छोड़ बदतमीज। अरे हे, ई का करता हो? अरे प्रीति जी, कैसा कैसा नौकर रख लेती हो? ये इतना बदतमीज है, मुझे लेटरिन खाने वाला बोल रहा है। अरे डायरेक्टर साहेब, उठ, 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 चल, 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 चल। उठ, चल, चल, चल। तुमको कौन कहा बीच में पड़ने के लिए? तुम जानते हो ये कौन है? तू ना जानती हो, यही सेक्रेटरिया सार आए, प्रधान मिलके, ये दुइ जने मिलके लेटरिन खाइ ली सर। ए! अरे, ए, छोड़, छोड़, छोड़। अरे प्रीति जी, ऐसे नौकर को तो मैं अपने कुत्ते की लेटरिन साफ करने के लिए भी ना रखूं। इनका समझा दो, इनका बता दो कि हम नौकर ना होई, ये घर का मालिक होई। तुम ऐसे काहे बोल रहे हो? अरे, अरे, ई सार देखो, हमें नौकर बतावता है। अरे, तो तुम नौकर है ही हो ना, तो बताएगा क्या? बता रहे हो, जाओ। हम नौकर होई ये घर का? अरे, सारा काम करते हो तो नौकर है ही हो। चलो, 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 बात करने दो। डायरेक्टर साहब। ओ। 50,000 है। हाँ, वो तो पैसे का मैं गिनता नहीं कभी, वजन से ही हमें पता लग जाता है। अब आपका काम समझ लीजिए कि आपका फॉर्म डाल दिया जाएगा और जो पैसा कम है उसकी व्यवस्था कर लेना, ठीक? जी, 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 डायरेक्टर साहब, जी। अरे, लेटरिन तो खाइन गए, ये कॉलोनी पैसा खाइ ली है, तू 50,000 कहाँ तू पाइ गई? अरे, ये कॉलोनी का पैसा नहीं है, ये ऑडिशन का पैसा है। कवन ऑडिशन? अरे बदतमीज, जब तेरे समझ में नहीं रहा बोल रहा हूँ, बीच में बात मत कर। सर, मैं समझा रही हूँ, जब तू नाही कइ पौते ऑडिशन, तो ऑडिशन वॉडिशन का करे का, तो हमार बेइज्जती करा। जाओ यहाँ से खसकाओ, जाओ खसकाओ, खसकाओ, निकल लियो चुपके से। हम ना खसकब, हम काहे खसकी? हमार तो घर द्वार है, खसकती है, खसके। अरे कैसा है तू? 4 दिन हमारे घर पे काम कर लिया तो अपना घर बोलने लगा। ऐसा है प्रीति जी कि मैं अब चल रहा हूँ और पैसे की व्यवस्था करके फोन करना, फिर मैं आपको रोल जिस दिन शूट लगेगा उस दिन आपको बुलाएंगे, ठीक? ठीक, ठीक। चलें? ठीक। और जा, तुम भी अपना काम कर। ऐसा है प्रीति जी, फिर हम चल रहे हैं। हेलो। और फिर फोन करेंगे, तब शूट लगेगा, आ जाना, ठीक? अरे डायरेक्टर साहब। बोलिए, बोलिए, कोई परेशानी हो तो बोलिए। अरे हम कहत ही ना। हाँ, बोलिए। कि अगर और मनई के जरूरत होए तो ई जौन नौकर हमरे घरे काम करत बा ना, इका लेहे जाओ, 4-5 लाख हमें दे दियो बस। क्या है कि कलाकारों की तो कमी नहीं है, तो गुंडी का रोल कम था, वो आपने कर लिया। कलाकारों का नहीं, लेकिन जो हमारे वहाँ जैसे कलाकार होते हैं, जैसे हीरोइन है, उनका मेकअप का सामान, हीरो का कपड़ा, हीरोइन का कपड़ा, साड़ी, लहंगा कभी पहनती हैं, कभी साड़ी पहनती हैं, कभी जींस पहनती हैं, इनको वो काम दे देंगे कि ये सारा एक बैग में भर के टांगे रहेंगे और जब हीरोइन को जरूरत पड़ेगी, निकाल के इनको देना पड़ेगा। अरे डायरेक्टर साहब, लड़की के पीछे देखा लगायो ना। अरे जैसे होइगा बहारब, झाड़ू लगाओ, चौका, बर्तन, गोबर, पानी, यही सब बताइ दिहो। कोई बात नहीं, कोई बात। जब हमारे हीरो लोग, हीरोइन लोग लेटरिन जाते हैं, तब सफाई करने वाला कोई नहीं है, उसको इस जगह पर रख देंगे। हाँ, इस पे सब पर रखो, नौकर का जरूरत है, इतना अच्छा वो पर रखे का। तो ठीक है, कोई बात नहीं है। ई का होती है, हमें बेचे खोचे वाली कहाँ बात होती है? अरे, तू मेरे घर का नौकर है, मैं चाहे अपने घर में रखूं, चाहे दूसरे के घर में दे दूं। जब आना तो इसको साथ में लेकर के आना, वो उसी दिन से काम दोनों का शुरू हो जाएगा, ठीक? जी, जी, जी। फोन करेंगे। जी। चल रहे हैं फिर, आए? टाटा। बाय। ई बताओ, हम नौकर होई ये घर के? अरे तो का करी, चार मनई के सामने इज्जतिया ना बनाई। तोहार बहुत बड़ी इज्जतिया है, 5 लाख के तू हमें बेच दियो, वहाँ चली हम का कहते हैं, वो लहंगा, वो ब्लाउज, वो का कहते हैं, लेटरिन सबके चली साफ करी। लहंगा ब्लाउज नहीं साफ करे के बा, तुम्हें लेटरिन साफ करे के बा। तो बहुत जाइए, 24 घंटे में दो ना लेटरिन साफ कर देहो। का दिक्कत है, हम सबसे आसान काम तोहरी ता ये रहे हैं। मेकअप ढोत ढोत थक जाते हो तू। बहुत अच्छा दिन दिखाई दिहू तू। चली हुआँ हम लेटरिन साफ करी आई। हाँ, तो मेहरारू है सबसे लड़ाका, अब बात बोली थी ठहाका, चाहे केहू को नीक लागे, चाहे केहू को लागे पड़ाका, बात बोली थी ठहाका।